बताई ना? हाँ। हमका 500 रुपया दे दे। 500? हाँ, मेला देखे जाबे हम। मेला? चला, कम से कम 500 तो मांगो तू। हम तो जानत रहे ढेर मंगबू। एह बिना इहे 500 हमरे लगे हइयो रही। ले। असल में ना मांगे तो और, मगर ना 3000 तोरे के हमसे निकाल ले रहे, 500 रुपया कम पड़त रहा है, हम कहे जाई मांग ले। इतना समझाए रहे तबो जानत हो ससुर मत। ए, यहाँ, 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 यहाँ। करे बताओ, इतना तोका समझाए रहे, तबो तू मानू ना, बाँस उठाए लगी ना तू जनी। कहो भैया, मेला देखे चलते हैं। हाँ यार, मेला देखे चलबे करब। का जानता इनका हम डराइत का? अरे भाई, ज्यादा बोले तो इनका मारी दो चार थबड़ा हम। एक काम करा भैया। हाँ। तू चला रास्ता में, राम तैयार होई का होता है। ठीक है, आया फिर, हैं? हाँ, बिल्कुल आओ, पैसा वैसा तनी लै ला ज्यादा। जानता भाई, हमरे लगे पैसा बहुत ज्यादा है ना। अच्छा, ठीक है। हाँ, अब भाई देखा, टिकियो के खवाए देबे हमका सही रहे। ये लिए रहे पैसा वैसा। अब बस फिर ये तुरंत आवत है यार, ये इनका ना डरावा करा तू। ठीक है, ठीक। हाँ। तू मेला देखे जाबे? आय? जवैया रहे है, लेकिन जाए देबू तबे जाए। नाही, मेला देखे ना जाए, एक बार ठीक बा, चुप मार के चला अंदर रहा। एक बात बताओ तू, हमका डराते ना है? अरे हम कहा था डराइत, बहुत डराइत, अब ओकरे सामनवा। हमरा दो तीन कंटाप लगाउबे आय? अरे वैसे कह दी ना, देखा ओकरे सामने आप बेइज्जती कराई त ना सही रहन। दो तीन दिन होइ गए बा गिरे ना। अरे तो हम कहा था आज कौनो जरूरी है, हैं? तो मेला देखे जाए ना बा, पहले बता देते, ठीक बा? चुप मार के चला अंदर रहा। ना, अंदर तो ना जाब। का बहरे से हमका के उठा लइए का? का कौनो भरोसा ना बा, तू चुप मार के निकल लेबे, ठीक बा? अरे हाँ, निकल ले, जैसे बतावत ही आ तू। घर के सारा काम पड़ा बाटे, अबे मेला तू देखे निकल जाबे, के करे फिर? हाँ, हम तो करबे करब काम, कुछ ना करबे, समझत ही आ कि ना? ना करबे कुछ, हाँ? ईंटा देखत बाटे? अरे ईंटा तो देखत ही, कौन ब्रांड आटे? यार, के एस आटे? एनन बीचे ना तोर पड़त ना बा, तू ना ज्यादा अपने मन के हुई चला बाटे। चला तोका अंदर हम बताई, तू उठा तो। अरे तो हम ही रह भाई, जा तू, कतौ ना जाब, हम मार खाए थोड़ी जाए क्या हमका? तू ना ज्यादा अपने मन के हुई के बाटे, यो जान ले, चुप मार के सारा काम कर लिया। जल्दी जल्दी बिन ले बेटवा, आलू बोए दी जाए असकर है। ठीक? का करबे आलू बोए कस करके? खाए तो है दाल है। सब्जियां ना खातू का तू? तोहरे मारा बनो पावत है। सब्जी जौन आटे आलू एकैती खनी न जात रहे, एकैती जौन आटे बनिया बोला के बेच देबे। कम बोलो ना, जौन झाप मारब ना साले नालायक। ना, एखर बतिया कहे सबके मरचा लागत का। आज हमार दहिना गोड़ खजुआत है, कतौ जाए के मिले का? आज हमार बावा हाथ खजुआत है, लागत है कि सटाई होए। का बा रे, तुन्हन बोलत ना, ना, ये सच का करता है? इशारा में का होता है? कुछ ना बाबू। बोल ना सकत क्या है? हैं? कतो चोरी वोरी करे के प्लान तो ना है ना, तो आज निकल। ए बाबू, हम तब बता देते, बेरोजगार है, पर चोर ना है ना। तो साले मुँह न ना बोल सकता है, ऐसे करता है जौन। अरे, हमारे दू जन की बात हो, इशारा वाला तो। काका, वो बताए। अब भाई यार, तू हमोक सटवा देबे, जौन बोले को बोला जल्दी। काका बताई, उ हमका सबके ना रावण बनावे के रहन, तो उ बसवा चाहत रहन। बांस, बांस लेबू? और तू यही बिना, यही बिना, यही बिना इशारा करत गया है, यही बिना? हाँ, यही बिना बोलाए बाटू इनका? बाबू, हम बोलाए ना, अपने आपे आई गए ने। ससुर के नाती ओका रखे बाटे छान छावे बिना, एका ले जाबू रावण बनावे बिना। एका हम रखे बाटे ठंडी आवत के छान छावे बिना, जौन हम तब तो बर में। अरे तो बाबू जानता उस तरह छनिया छाय लेबे, बसवा घुन जाए, खराबे तो होए। हम कहते हैं। सर्ज लेबे ओका। सर्ज ना है बाबू, देखा कमेटी में ताहे नामो पुकरवाए दे कि फलाने की तरफ से दो बांस दिया गया है। दो बांस दिया गया है, ससुर के नाती जानता हूँ, हमका जग जीतबू नाम पुकरवाए का है? हियाँ घर फूक तमाशा देखबू तू, घरे काम आ बांस तुम्हारे जाबू तो रावण बनावे। तो का बा बाबू, जौन आटे नामे तो है, मनई नामे बिना मरत है, तू जौन आटे आपे पहचान छुपावत है। नहीं, हमका नाम न चाही, नालायक। घास बिना चुपचाप कतौ ना जाए क्या है। अरे, जहाँ जाबा कहीं रहे हो, देखो वो रामदेव आवत हाँ। बताओ, दू ठी बांस दे रहे हैं, रावण बनावे क्या? नाम न होए? अगर बाबू सोचा, प्रधानी लड़बे, तब वो तोहार नाम गोहरइहैं। कहिहैं का वही रामदेव दू ठी बांस दे रहे हैं, का कहते हैं, अगर प्रधानी जीत जइहैं, का वही कॉलोनी दइहैं और नलका दइहैं। सही आटे। कम बोला तनी के। दू ठी का कहते बांस देस तो है, इतना नाम होता है रामदेव, ऊ काका। काका न काकी, ससुर के नाती तो हमका यहाँ पढ़ावे, हम सब पढ़ के बैठा ही। हमरे आगे पैदा हमन के आवत के सिखावे कि डली हम बांस दे दी तोरे तू जने कहे में। ए बिना तू आए बाटू? बांस जिन डारा, दे दे बस। देब ना बांस, बता देते एक कोठी। के तोका बोलाइस? या नहीं बोलउवे भाई ने कहे ना, आओ चला बांस दू ठी साँट देबे, निकर चले हुए। अरे? ए, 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 बाबू, हम ना बोलाए, ए, अपने मर्जी से आए बाटेन। झूठ बोलता, कह दे झूठ बोलता है। झूठ बोलत होई तो का होगा थी? हम तो आए कसम खाते झूठ ना बोल। हट जा ना, मार दे बहुत ज्यादा। साले, हमार कसम खवाबू तू? अरे, अब काहे छोड़ दे बाबू। अरे। साले नालायक। तो भाग, पहले भाग, तो भाग। भाग दे। आया है लेके। चला जाए, बता देता ही। आए तो कह के। अगर एको बांस गवा गायब हो हम गिने ही, तो हाँ गोड़ हाथ तोड़ दो, बता देते ही। बाबू का हमारे नहीं इतना गौने वाले दूसर क्यों ले जा सकत हैं? कैसे ले चल रही है? हाँ, तो फिर जौन आटे खटिया बिछाए के आप बांस रखावा, हम ना जाए। मतलब हम बांस रखाए हैं, बुढ़ाई जा चल के। और तू घूमा? अरे का करी, बता, बता। करबे कुछ नहीं, घास भी ना, बस वैसे लखे रहे। ठीक, हम आवत है पानी पी के। हाँ, तो ऐसे लेता है लोटम भर के। हाँ, लेके आओ जब तक बिना घास। कहत ही? कहत ही कि माई, बताओ, तोका देखात नाई बा, घस से बैठ गयो, का करत ही? हम देखत ही है, और दावन टाइट करत ही ना। अच्छा, हमार बतिया सुन ले तो कसा। का बा, बतावा। बताई ना? हाँ। हमका 500 रुपया दे दे। 500? हाँ, मेला देखे जाबे हम। मेला देखे? हाँ। तो का का लेबू जौन 500 लेती है? देखा, वो जलेबी लेबे किलो, हाँ। और मिठाई उठाई लेबे, और मेकअप के सामान लेब, टिकिया चाट लेब, और मन के कई काट सेट कपड़ा उपड़ा लाई लेब। चला, कम से कम 500 तो मांगो तू। हम तो जानत रहे ढेर मांगबू, एह बिना इहे 500 हमरे लगे हइयो रही। ले। असल में ना मांगे तो और, मगर ना 3000 तोरे के हमसे निकाल ले रहे, 500 रुपया कम पड़त रहा, हम कहे जाई मांग ली। आई हमरे जेब से निकाल के लइके आए बाटू तू। हाँ, तो का भा? ए, पैसा हमू लाओ पहले, का करबू इतना पैसा ले जाए के 3500 रुपया तू? अब तोका गिनाए तो हम मेकअप के सामान लेक बा, टिकिया लेक बा, जलेबी लेक बाटे, और एक आध ठे साड़ी ले लेब, करवा चौथ होत बा। अरे भैया, हम कहत हई तबो 1000-1200 में होइ जाए, इतना पैसा ले जाए हुआँ गंवावा ना, हे मुलावा। और तो अपने गुल्लक में डालब ना हम। दिमाग ना खराब करा, हमरे लगे एको पैसा रह ना जाए, हम का जाब मेला देखे लइके? हाँ, तू जाए बैंक से निकलवा ले, है ना? मतलब बैंक ही हम तोरे दादा राख धरे यहाँ? हमरे दादा ना रखे बाटेन, तोरे बाबू रखे बाटेन। देखा, तू बहुत ज्यादा ही बोलत ही है, बता दे, पैसा वापस कराओ मुझसे पहले। हम जात ही। अरे, हम कहते वापस करबू। फटाफट समकी आए ले, फिर जाई नहाई, जाई मेला देखे। का भाई? का बा हो? बसवा न मिले? अब यार देखा तो, बाबू हमरे साँटत तो रहेन है, ज्यादा बांस के नाम ले, अबकी बांस वांस ना मिल पाए। अरे यार भाई देखा, अगर बांस वांस कहत ही दे देबे, ओमन योगदान रहे, तोहरो तो नाम होए यार, हम कहत ही। नाम हो इसका मतलब है, बाबू हमरे कहे नाम है, ओमे से हमका कोनो मतलब ना है ना, ठीक है? अरे यार भाई, गाँव में लड़की उड़की जौन रहत ही ना, पूछत ही तो बता दे भैया कि हाँ, फलाने हैं, का बात है, तनी ज्यादा दे यहाँ, तो ओहन जानता पटी सकत तो उसी कोनो। सही कहा था यार, पर यार हम बात ना फिर बाबू हमरे गिन के रखे हैं। ठीक है, कोनो बात ना यार, सारी लड़की हम पटा लेबे फिर, ओमन कोनो दिक्कत ना है। फिर एकर ना क्या भैया, कोनो के 8 नंबर दे द्या या बात कराए दे भैया, फिर हम कामे ओमे ना हो, फिर डायरेक्ट हम वैसे का, देखा भैया, बात करब गलत बात या गंदी बात या इस तरह इज्जत खराब होत है, इसे का फिर एक दिन याद रखे रहे, बता देते हैं। चुप रहा यार। अच्छा बताओ, कै बांसे में तैयार हुई जाए? कम से कम चार ठी लागे यार। देखा भाई, केवल दुइये बांस मिल पाए बस, हम चार ओठे न दे पाउब। जना हमरे बाबू जो ना गिनती गिनत की भुलाई जाए। अब यार ज्यादा लग जावे, जान न जाइए। चलो ठीक है, दुइये ठोरे में बहुत ही है। फिर ये है, दुइये तीन लड़की पटी पइहें, फिर सब न पट पइहें, सब हमाइन पटाओ फिर। दिमाग न खराब करा यार तू, हमका एक ठौरी पटवा जाए, जौने से बियाह करे के है। ठीक है, लेकिन तोरे बाबू गाँव में बियाह मान जाइए ना? गाँव ना बे, ताले नहीं के कम अच्छा, मतलब सहेली वहेली जैसी रहा है ना? हाँ, चला जल्दी, अभी बाबू हमरे सोवत हैं, बसवा चला दइ दी, नहीं फिर जानता है। चला, चला, चल निकरा। ये का करती है तू, हैं? चार चार बांस इकट्ठे सार देती है। रख दे, बताई। अरे बे, कम पड़ गया, उस तरह एक्स्ट्रा में चल जेबे। हम ना जानित कुछ भाई, जानता, अगर बाबू हमरे जान जाइए तो जौन अटे हम तून लग जाई ना, तो हमका बल्बे मरिहैं और तोका सारे हमरे दुआरे ना आवे देइहैं। कैसे जानिए? के बताई दे? तोहिन बतउबे, यानी दोगलेबाजी करबे उहे। बात बताई, ढंग से बोला, बता देते, दोगलेबाजी मारा गोली। यार, तू बसवा दुई ठे लइ चलब ना, ना जना, चार चार ठे इकट्ठे लइ जाता, देखा था पूरा बसवा खाली हो जाता है। छोड़ा, फिर एक खिरा देता है इसे, एक तीन ठे ले चला यार। अरे यार, दुई बांस लइ चला बस, तीन तिगाड़ा काम बिगाड़ा होता रखा। पता लाग हुआ रावण न जलता। जाओ गति पकड़ा फिर। और जल्दी चला, चला। इतना समझाए रहे तबो जानता ससुर ना। ए, इहाँ, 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 इहाँ। कल बताओ, इतना तोका समझाए रहे, तबो तू मानू ना, बांस उठा ले गयो ना तू जनी? नाहीं बाबू, हम सब बांस ना लइ आई, जानता है? तब के लइ गया है? के लइ गया है? हमका का पता, तोका का खटिया बिछा के रखवावा, अब ना रखा पाए, जो ना कौनो साँट देहन। साँट देहन, तोका त कह रहे जानत हो, घसिया बिना करत कहाँ भाग गऊ? हैं? बाबू, या ना इच्छा साथे चला करे छोला समोसा खाए। छोला समोसा खाए करे, बांस लग गयो हुआँ चोरा के, बता। ए बता जल्दी। काका, हम सब ई काम ना करे, हम सब बसवे रखावत हुआँ बैठे रहे। बैठी ना रू, हियाँ पहले बताई, हियाँ हमका ना, जौनो बाटी, पुरबा काकी, ओए, बतावत रहे कि तोहरे दुइ जने लइ गयो बांस। आए, ओस तरह तो कहा थी, जौन बगली के इंसान गुजर जाए, कहिए देखावे ना अब, ओए, उतनी दूर से चिते पर उनके। नहीं देखात ना, आन्हर यहाँ, आन्हर यहाँ का, तू समझत क्या है? सारे लेके काहे नहीं लगे बांस तो बताओ। बाबू, वह पुलुइया लगे बस, पातर पातर। पुलुइया लगे, हम आन्हर रही ना, हमका देखात ना है। सारे लेके तीन बांस हम कम, हम मोट मोट बड़को बड़को ऊपर जौन रहन। देखिए कि निकाल लीस। वो हमका का होता? बताए बाबू, हम सब दुइये चोराए हैं। तीन ठे चोराए, हमें मारब तो का? दुइये ठे चोराए काका, हम सब एक ही नहीं चोराए, एक ही एक्स्ट्रा के चोराए यार। हाँ, तो चोराए तो बाटू, पकड़ गयो ने, पकड़ गयो ने। बोल, काहे लगी है? काहे लगी? बोल, बोल, बोल। अबे तो कहा तू एको ना लगी है, बोल। हाँ बाबू, ये नहीं सब की नाट है। और तू सथुआ बाटू नहीं के? बाबू, रावण फूके भी ना लगे। साला रावण न फूकबू त ना बने, ना खाए तो पेट भरे। चलते हैं, नमस्ते काका। का कहत गया? तू साले ही चक्कर में तू बह गया। ई नालायक है, तू नालायक हो जाती है। गलती हुई है बाबू, अब से कोनो गलत काम न कर। गलत काम ना है, हमका बांस काट के और छोल के लायक वहाँ रख दे, ना त खैर ना है, ध्यान दे। ठीक है बाबू। हाँ, कहाँ मुँह जाती है? कहाँ जाती है मुँह? चल, चल साले, पहले बांस काट हुआँ रख, चल। घूमे कह दे बस।